एकदम बस, एकदम ठेठ तैयार होइ गया, आई गए ही। ना, ना, ठीक है, ठीक है, ठीक है भैया, जा, जा, जा। ला, 10,000 इकट्ठा भया है। अरे, बहुत बढ़िया। अरे, 12 होए, गिने ना आए हम। अरे, ठीक है। ज्यादा है। इतने प्रेम से नहीं। जा, जा, जा। जय भोलेनाथ, जय भोलेनाथ। जय भोलेनाथ, जा, जा। चला। जा, गाँव का नाव करा। तू ही सब तो कम से कम यह लायक बाटे, हमका सब सारे जुहाते नाहीं ना। कौनो तरह बहुत बढ़िया काम करत हैं, इतना अच्छा काम गाँव के जे धनाइत मनई हवा ना करत हैं। जुआड़, जुआड़ से देखा बढ़िया, अपनी सब किने क्यों तो खात पियत होइहैं ना ऐश करत होइहैं, ना हाथ चलावे के, ना पाँव चलावे के, सिर्फ दिमाग चलावे के है। दिमाग से काम। अरे पटियाला पैक बढ़िया बना, चपक के नहीं जौने। अरे, एक दाम खत्म कर दिया। नहीं, एक बढ़िया तगड़ा बनाओ, बस, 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 बस। एक पैक जब बढ़िया डोज रहा था तो मजा आ गया एकदम, जौने शरीर गिनगिनाए जाएगे। वो नमकीन भी बढ़िया लाए हो। कौन नमकीन ये लाए? दाल मोठ या। ओहो, मूंग दाल। हाँ गुरु। अब तो जौन जितना चोरी चमारी कीन गया, जानते हैं। अरे, बहुत एक साइकिल तलक ना बचा, सबके बेच लीन गया। केहू के ना बची तलक है। सब बात छोड़ा, हैं? ऊपरी कंडी चोराए के बेच लीन गया। बेचा का कि ना? तो सही है, केहू को अगर कंडी रखी रहे, ऊपरी रखी रहे, हाँ। अद्धा रखा रहे, वो सारे उठा लिए। चोराए के बेच लीन गया। हाँ। और ओकरे बाद जानता है, गोहूँ चाउर तो उहे अब ये, ई वाला झंझट छोड़, थोड़ा बड़ा हाथ मारे वाला जुगाड़। अच्छा। अब चला जाए अपने से गाँव में हहोर कीन जाए, चला जाए चारों धाम करे। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। गया जगन्नाथपुरी, चारों धाम करे वाला जुगाड़ कीन जाए। ओहमे ना, हाँ। अगर गाँव से एक एक मनई 100-100 रुपये देइहैं ना, तो कम से कम 500-600 घर, हाँ। हाँ। ओहमे अगर एक एक मनई देइहैं 100-100, एक एक घर के पीछे 100-100 रुपये मिले, तब वो जान ले के हाँ, मजे के पैसा होइ ढेर पैसा होइ गया। तो कुछ बचो तो ना यार, हाँ, सही कहा था, पहली बात कुल खाली होइ गया है। खाली होइ गया, सावन भादो लाग गया है, इसमें मनई ढेर हुआ है, लेकिन आपन सब के जवन जुगाड़ आ ना, हम जवन जुगाड़ बताओ तुमका ना, हाँ। ये दिमाग से बढ़िया इनकम होइ जाए, कमावा जाए। चला, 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 अच्छा जुगाड़ मिला है, यही बहाने जौन अटे पैसे होइ गए अपने सबके लगे। जौन अटे गाँव वाले में पता ही ना चले, का करत ही, का ना अपना से। अच्छा। ये? जानता है? हाँ। राम राम जपना, पराए माल अपना, अपना। चाहे जवन होए, आपन आवे, चाहे सब भूखे मने, ओसे का मतलब? आपन पेट भरा है, जान ले संसार के पेट भरा है। पेट भरा बाबू, सही बात ये का जान ले। अरे कमरिया के पतरी, कमरिया के पतरी। वाह, वाह। भौजी हमारी हो कमरिया के पतरी। वाह, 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 गुरु, वाह, वाह। हमारी बा कमरिया के, हे कमरिया के पतरी, भौजी हमारी बा कमरिया के पतरी। हे भौजी, हे गुरु। हाँ? अरे गाँव आ गया है, बेका सब बंद करा। ई सेक्सी गाना ना ठीक है? नहीं। अच्छा, भक्ति लाइन। हाँ, राम राम जपा चलाओ। हे काका घर आएगा। हाँ। चला जाओ ना, कुछ ऐंठा जाए पहले। अरे रटन लागे जीभिया, रामा ही राम, रटन लागे जीभिया, सुनी लागत है। रटन लागे जीभिया। जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम। तो हाँ बाबा, तू सब कैसे चला? अरे राजू, तू चीन्ही ना पावत हा, तोहार पट्टीदार हम। अरे हमार ना हौसले के नाव प्रदीप, चीन्ही ना पावत हा राजू। यार, जवन वेशभूषा बनाए ले आए, एमे तो अच्छे अच्छे चकमा दे देगा। अरे, तू जानी ना पाया। कतो जात है नौटंकी उटंकी में का? अरे, नौटंकी में ना जात है। अब तू फिर बतावा। अब जान ले कि अब दोनों जने फैसला कर ले ही, तीरथ यात्रा अब जात है। अरे, रुका रहा, हम हमहू को बतावा। अरे, कहावत यह है कि दूध के रखवारी बिल्ली के दे दिया। ई कमन बात करत हा? अब कबो नीक काम के है वहाँ, तब तो जाने। ना जाने। अगर सुबेरे के बिसरा शाम तक घरे चला तो ओकर बिसरा ना कहते न। हाँ, हाँ, तो बात हाँ, जानता है। और लागत है तू सब मरीज बा का यार? जानता है? हाँ। अब मान ले जवन करे है तो ओकर जानते हैं। हाँ। अब हम सब सुधर गए ही एकदम। अब हम सब ये विचार में यही कि सब दुनिया अब जवन चोरी चमारी अंचा पंचा कीन, इन सब एका छोड़ अच्छा, सब के छोड़ दे। और का? अरे, तब तो जान ले गाँव स्वतंत्र होइए। अब ये तू सब ऐसा रहा है कि कुछ बचाए ना पावत रहा। तो उहे अब सब छोड़ दीन के, अब हम सब अच्छा लड़का होइ गया है। अच्छा, अच्छा। अब जब मतलब अब उमर हो, जैसा उमर होत है, सब दिमाग, विवेक बढ़त है। सही है, सही। अब लड़के ही बुद्धि रही, जवन कीन तवन कीन। अब हम सब जात ही चारों धाम करे। अच्छा, इही में गए, हमका सब एक आशीर्वाद द्या। अरे खुश रहा, खुश रहा, जानता है? खुश रहा, जा, बहुत मंगलमय यात्रा होए। अच्छा, ऐसे करा, जानता है? जा ता ले, कुछ दक्षिणा ले जा, जानता है, ले पकड़ा। अरे। ले तू। हे प्रदीप, पहले पैसा हमका द्या यार। ले। पैसा, एका जानता है काका? का भा हो? ई पैसा तू रखा, हमका सिर्फ पैसा की जरूरत ना है। पैसा की जरूरत ना है। नहीं, हम सब बस सिर्फ आशीर्वाद दे दे, हमारे सब यात्रा मंगलमय हो। आशीर्वाद तो ठीक है, जात है रास्ता में कतौ जरूरते न पड़ गया, कुछ खाए न पिए के पड़ गया, गाड़ी किरावा भाड़ा कतौ लाग ले। अरे नहीं, तू नहीं ले का। अरे बहुत जरूरत लागत पैसा का है। जानता है? हाँ। दो-तीन दान नहीं करा तो का पता, 100 रुपये जहाँ देता हुआँ 500 देता हो। पहले दिमाग वाली बात, और न देइहैं तो कह दिया कि पैसवा लइ ला, जवन देता हूँ भाई सही। कम से कम सवारी वारी काम दे, जानता है? अरे ठीक है, आशीर्वाद तो देते ही यार, आशीर्वाद दिलो जान से दीन है। हाँ। जा गाँव को नाव करा यार, तोसी सबसे बढ़िया के है। हाँ, वो है, पैसा की जरूरत ना। नहीं, नहीं, ले जा, जानता है, ले 50 रुपया और ले ले। अरे, पैसा का करबे? सुना। अरे यार, पैसा के ताई मनई का करता है? अच्छा, लावा, लावा। ले। ले ले पैसो। चला, ठीक है, जानता है, कम से कम मान ले, जहाँ चला चला थक जाब, तो सवारी वारी बैठ के तो चलती है ना। अबे, तू सब लड़का है, हाँ, जानकारी तो उतना है ना, नहीं, ठीक है। अब निकल पड़ा है, तो कम से कम अच्छा, ठीक है। हाँ, अब हमका से देर होते। जा, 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 नमस्कार, नमस्कार। जय सीताराम, जय सीताराम, जय सीताराम, जा। राम, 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 चल। जा। अउबे मिलब, हाँ, हाँ। भंडारा उंडारा होए, सब चीज, सब गाँव के सहयोग, सारा काम होए ना। अरे, सब तो हुए। अच्छे काम में गाँव वाले साथे हाँ, हमेशा हाँ, नहीं आए और का। जा, जा, गाँव को ना हो। हर हर महादेव। हाँ, अलख निरंजन, जय भोलेनाथ, बहुत सही, बहुत सही। पार्वती मैया की जय, गौरा भगवान की जय। गाँव के इतने बेकार कमीने मनई रहन हैं, कौनो चीज ऐसे ना रहत रहा, छेड़ी तक बेच बेच पी लेत रहन हैं। सुधर गए, जान ले गाँव सुधर गया, इतना अच्छा लाइन पकड़ ले हम। छेड़ी, बकरी, ओकरी बाद घूरे पर के गोबर तक ना बचत रहा, कंडी ऊपरी ना, लकड़ी तक ले जात रहन हैं। कम से कम इनसे सबसे गाँव वाले स्वतंत्र रहे हैं। अब अच्छा लाइन पकड़ ले हैं, भगवान करें सब यही रास्ता पर जाएं। चलिए अपन कौनो काम देखी। बहुत अच्छा केहन, बहुत अच्छा केहन, अच्छा लाइन पकड़ लेहन बेचारे। जब तक लेत ना रहा तू। अरे तू समझी ना पाए, हम सोचे दो-तीन दान नहीं करब, का पता 100-50 और बढ़ाई ने, जहाँ 100 देत हैं, 150 देत हैं, हुआँ कम से कम जानता है, हाँ। कम से कम जान ले 250 रुपया जुगाड़ होइ गए ना। हाँ। अब चला कहूँ बैठ के प्रेम से नहीं कुछ खाए पी लीन जाए। हाँ। ओकरे बाद फिर बहुत तेज लाग हाँ, तो ओकरे बाद फिर दूसर जुगाड़ फिर बनावा जाए बढ़िया से। हाँ, हैं? हाँ। दिमाग हम बताओ, दिमाग से सिर्फ काम करे के है बस। ठीक है, ठीक है। जमन दिमाग लगा दे, फेल ना होए के है। अरे, तोहार दिमाग का तो फेल ही ना हो। आवा यहीं बैठे। हाँ। चौराहा पे ही? हाँ, यहीं बैठे। आओ। अरे। अरे। जानता है? हाँ। समोसा तो भाई बहुत बढ़िया गुप्ता बनवत हैं। एक नंबर समोसा बनवत हैं। पेट भाई भर गया, जानता है, हम तो शुरू के पेटहा मनई रहे हैं। हैं? और का, दूम के खाए। हाँ। समोसा नंबर एक बनवत हैं। हाँ, 70-80 समोसा खाए रहे। अरे राजू, जब पैसवा मिला रहा, चाँप के खाए, अब एकदम है, हियाँ तक गटइया तक होइ गया है। कौनो जुगाड़ लगाई, फिर पैसा कमावा, जुगाड़ हो जाए। गाँव वाले का कहीं पहुँच गए तो? अरे तू जान ना पर जुगड़वा त हम बताउबे, का कहीं है, सब बताउब, जानता है? हाँ। हाँ। उहे जुगाड़ से सारा काम होइ जाए। हम जुगाड़ बताए जाब, अगर जुगाड़ दिमागी आदमी अगर रहे तो युग में भूखा मरे के ना आया है, ये जान ले, वो भूखा ना मरे, जानता है? हाँ। एक जने अकेले हम जाब, हाँ? तू बाद में आया। अच्छे। कह देब एक जने गए मेलवा में हेराए। हाँ। अब इतनी भीड़ होत भाई, हाँ, तो भीड़ में हेराए गए, तो जौन आटे हम आपन चला आए, हाँ। तो फिर बाद में तू आया। हाँ, बाद में हम तो पहुँचे। अरे राम हो, अरे राम हो। दादा जय भोले। जय भोले, का भा हो? अरे भाई। काका, का भा का? अरे, इनको इसे यार, का भा हो? अरे जानत तो हबे यहाँ सब बतिया। अरे जानत का, बतउबे तब जानत। अरे चारों धाम जात है, जेका ना जानते हैं? हाँ, वो तो जानते हैं। हमहीं तो रहे हौसला। हाँ यार, हमहीं तो रहे हैं। अरे तूने चीन्हा था कि ना? प्रदीप कहाँ गए? अरे जिन कुछ पूछा। हाँ। पूछबे ना करा, उ बेचारा वही मेलवा में भीड़ जानबे करे, बहुत भीड़ है। वही मेलवा में कहूँ बहक गया, हम दुनों में बिछुड़ गए। अब आवत रहे हैं, तोहरे सबके बरे जान ल्या, तोहरे बरे अंडरवियर लेहे रहे। हैं? और इनके बरे लंगोट लेहे रहे, माला लेहे रहे, और ओकरे बाद कहाँ रखे है? अरे ट्रेनिया पे भैया, ऐसे आवत है ट्रेनिया, जैसे उतरे स्टेशनवा पर से, जिन कुछ पूछा, ऐसे पहुँचे, उ मार मार गोड़वा हमार थोड़ा बैंड होइ गया। चल ना पावत है ये जान ले। और ओकरे बाद सब सामानवा बैगिया वैगिया सब बैठा, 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 बताई, बैठा, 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 बताई, बैठा। अरे, हमरे ऊपर ना चढ़ावा। तो बैठ, बैठा, बैठा। ज्यादा लागत है, ज्यादा। हाँ यार। अरे, ई हाल जिन पूछा काका, ये गोड़वा रख के मल, मल, अरे। मल, मल दे गोड़वा। अरे भैया, अरे भैया, सारी पुण्य तू ले लिया था बेटवा, तो सारा प्रताप पुण्य तो है हमारे जौन चारों धाम के ना, सारा प्रताप तुहन के मिले। अच्छा, अच्छा। जानता है? ऐसा है? पहले हाँ बतिया पूरा सुना। हाँ। ऐसे समाता है ना आया है, जान ले। अरे राजू, आधा गाँव जर गया, अबे फुहर का आदमी कहाँ लत्ता, हाँ, बतावा इनका, आधा गाँव जर गया, फुहर का आदमी कहाँ लत्ता गंधाता है, कहो। अब बताए कि हमारे चोर छोल लेहन, मारेन पीटेन भाई, सदरिया वदरिया सब लइ लेहन। का मारेन पीटेन? अरे हमहिन के मारेन पीटेन का? हम सोचे अरे तोहार गलत हरदम सोच रहा था। बेगियो लइ लिहन, जान ले, जौन तोहार सब के लंगोटवा वंगोटवा, इनके अंडरवियरवा वंगोटवा ले। हाँ, हमका हाँ, हमें लगे बा अंडर। अरे, खरीदे रहे। हम सोचे निकाल ले रहे। ना, निकाले ना, खरीदे रहे बेटवा, सब लइ लिहन, बेगियो लइ लिहन, हियाँ तक मारेन गोड़वा ओड़वा सब एकदम भुरकुस होइ गया, सदरिया लइ लिहन, तो जान ले कि चला, का करबे फिर? इतना भलमानुस होए रहेन कि जनो पैजामवा, धोतिया और सदरिया लइ लिहन, उ नीक रही। आ इहे पैजामवा, इहे कुर्तवा छोड़ देन, जनो भलमानुस रहेन, इहे छोड़ देन, नाहीं जान ले, नंगे आवे के परत, इहे जान ले। नंगा कैसे होते फिर? बेइज्जती होइ जात। अरे, कहूँ। बेइज्जती होइ जात। अरे, अब आवे के तो परबे का, चाहे आते पात लपेट के आई, तो आवे के तो परबे, कहाँ हुआँ मांग खाए ना। तो ऐसे है काका, अब का बताई, अब चलत ही एकदम जान ला कि बहुत परेशान है, अँखियाँ अँखियाँ लाल होइ गई है ऐसे। हाँ यार, लगता है रात में सोए ना आया। सोवे कहाँ है? कहाँ सोवे के मिलत है? अब चली आए। चला, चला, चला। चलता ही अब। ठीक है। अब वो बेचारा भटकत भुटकत का पता है, उबे करे, बिछुड़ गवे। अरे, अब गदेला ना लागा। हाँ, हाँ, चला आई है। चलता ही आए। चला, चला। राम राम, राम राम, राम राम, राम। बाबा कितना अच्छा विचार रहा बेचारन के, हैं? हाँ। और गए न चारों धाम, हाँ। और ई अनहोनी होई गई बेचारन के साथ। हाँ। ऐसा है। हाँ, हाँ। अब निकल पड़ा हाँ, तो इनका हुआं तक भेजा जाए जरूर। हाँ। चाहे चंदा लगावे के पड़े, हाँ। और भेजा जाए जरूर। कुछ रखे आप ऐसा ऐसा? चला, जवन गाँव वाले देंगे, उहे हमहू देबै। चला, ठीक है। ठीक है फिर। चला। हाँ। दूसर जुगाड़ कीन जाए। अब कौन जुगाड़ कर रहा है गुरु? अरे ना जान पाया, अब जुगाड़ पहले नंबर 1 हाँ? सक्सेसफुल होइ गया। हाँ। अब जुगाड़ नंबर 2। अच्छे। 2 का मतलब 2, हाँ। इंग्लिश में 2, हिंदी में 2। हाँ। दूसरा नंबर जुगाड़, सिर्फ हमरे साथे तू हाँ में हाँ मिलाए रहा, बाकी कौनो दिक्कत न। देखा, कन्हई काका हियाँ समोसा खियाए, मस्त समोसा। हाँ। एकदम बढ़िया समोसा, उनके नंबर 1, जितने बखान कहत ही, उनके नाव सुने हमरे फिर समोसवा खाए के मना कहत है। हैं? ऐसे करा, चला आवा चली। अपने हियाँ के प्रधान बहुत भल मानुस हैं। हाँ। नरेगा काम लगवाए हैं। हाँ। चला नरेगा में कमाई, ओकरे बाद जुगाड़ कीन जाए, बतावा जाए सबके नरेगा में कमाई, अब फिर से जाब दोबारा। हाँ, चारों धाम करे। मतलब देखावे के पड़ी ना। अरे और का, सही, सही ना देखावे, चला। हाँ। चला। जे नीक मनई होइहैं, पहिले घर काके के है। हाँ। काका दूसरे हिसाब मनई, उनका ना रच के टेम्परेचर धरा ना तो फूल गुब्बारा होइ जात है। अरे एकदम। जहाँ धरे तहाँ फूल गुब्बारा, कौनो न कौनो जुगाड़ कहीं नहीं है। चला, और उन्हीं से पहिले पेला जाए, उन्हीं से पहिले लीन जाए। हाँ। जब वो दे लगिहैं तो सब गाँव भर सब दे। हाँ। जब हम आए हैं ना तो उन्हीं के लगा पहिले से आके पहुँचे। हैं? और का, गए उनके पहिले नहीं लगा, कहे भाई पहले उन्हीं के लगे गए रहे, सारा जुगाड़वा उन्हीं बताए रहे। हाँ। और कहेन कि हैरान ना हो, जब से चोरी होई गए ना, कौनो दिक्कत ना बा, तोहका गाँव वाले चंदा लगवाए के भेजा हो। अब यही के मारा हम एका निपोरा के फरुआ पलड़ी लेके चला जा, रास्ता में देखावे के चले गए है, बाकी वहीं जहाँ देखिए ना खुदे कह देंगे कि कौनो न कौनो जुगाड़ से। चलो, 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 चलो। उन्हें चला, पहले उन्हें का आगे हियाँ पहुँची। चलो, चलो। पहले वो बहुत भोला मनई है, उनका चाहे पहले उन्हें के चूतिया बनावा जाए। और वो झांसा में आ जाएंगे, पक्का है। हाँ। चला। ए, बैठा तो हाँ यार। जय राम काका, जय राम। जय राम, राम राम भैया, राम राम। का हो? जय राम, जय। कब ये आए हो? अरे, काका, रतिया में आए। रतिया में भटकत चला आया, बेचारा ऐसे मारा मारा फिरत रहन है। कहाँ जात हस गया? जात ही, सुना, जात ही हम दोनों जने नरेगा में काम करे। अपने हियाँ प्रधान जानता, बहुत बढ़िया मनई है। बहुत अच्छा। काम लगवाए देहे नरेगा में। चलते हुए नरेगा में कमाबे और पैसा आए भर धनी, और जाब दोनों ने फिर जाब चार धाम। यार, पितर पख बीत जाए तो कौन फायदा होए तोहका सबका गए? अरे ना जानता, दो चार रोज काम करब, उनसे ले लेब एडवांस पैसे। अरे प्रधान, हमें प्रधान ना हो के एडवांस नाही, देइहैं, जब बताए देब ना, हम चारों धाम जाते हैं ना। प्रधान के चक्कर में ना पड़ा। हाँ। गाँव भर से चंदा लगवाए ही और पैसा इकट्ठा भा है। अच्छा। काम करे ना जाबे। हाँ। रखा फरुआ पलड़ी। कहो। जात जात तू सब फिर ना, हाँ, गाँव भाई, का नाम बदनाम होइ जाए यार। जैसे हाथी के दांत एकदम निखर जात, भीतरे आत ना, अब एकदम सब मन बना ले, मन बना लिया। गाँव में शोर होइ गया है कि फलाने फलाने प्रदीप हौसला जात हाँ, चारों धाम करे हैं, लूट उठा हाँ। हाँ। एक मारा गाँव में चंदा लगाए हैं। अरे, बहुत बढ़िया। जय भोले, जय भोले, जय भोले। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा, बच्चा। प्रदीप, हाँ। तू फरुआ पलड़ी ले चला धरा, और बढ़िया से कपड़ा वपड़ा पहन के आवा, चली। पहन के आवा, पहन के आवा, देखा था, चंदा लगाए, 10,000 रुपया इकट्ठा भया है। तो कपड़ा वपड़ा पहने तो पैसा देबे? हाँ, पहन के आवा। बस, चला, चली। हम ठान लिया का पूरा करा। अरे भाई, वो सही है। हाँ। अब एकदम मन बनाए ले, बाद में पीछे ये बड़ा ना, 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 जा, जा। अब पहली बात गाँव का नाम बदनाम होए। तो? वही, ना, ठीक है। चला, चला, चली। बेचारे लूट गए तो का भा? फिर जा। चला बा, चली। हाँ। का पुराना देखे, दूसरा फार्मूला एकदम सक्सेसफुल होइ जाए, जनात है। जानता है, दूसरा फार्मूला सक्सेस है एकदम फुल। चला ली, ओकरे बाद फिर चली प्रेम से ऐश कीन जाए। कहूँ चले होए बियर बार में। हाँ? हाँ, बियर बार तो कहा था ना? हाँ। वही में चले होए, बढ़िया दारू वारू पिए होए, खाए पी के प्रेम से। जान ले, अगर पैसा जितना पैसा मिले, वही हिसाब से कार्य कीन जाए। जौने हिसाब से पैसा रहे, हिसाब से सारा व्यवस्था। हाँ। एकदम बस, एकदम फिट तैयार होइ गए, आई गए ही। ना, ना, ठीक है, ठीक है, ठीक है भैया, जा, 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 ला, 10,000 इकट्ठा भया है। अरे, बहुत बढ़िया। 12 हो, गिने ना हम। अरे, ठीक है। ज्यादा है, इतने प्रेम से नहीं। जा, जा, जा। जय भोलेनाथ, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ, जा, जा। चला। जा, गाँव का नाव करा, तुही सब तो कम से कम यह लायक बाटे, हमका सब सारे जुहाते ना आइना। कौनो तरह बहुत बढ़िया काम करता है, इतना अच्छा काम गाँव के जे धनाइत मनई हवा ना करते हैं। जुआड़, जुआड़ से देखा बढ़िया, अपनी सबके यहाँ केउ तो खात पियत होइहैं, ना ऐश करत होइहैं, ना हाथ चलावे के, ना पाँव चलावे के, सिर्फ दिमाग चलावे के है। दिमाग से काम। अरे पटियाला पैक बढ़िया बना, चपक के नहीं जौने। एकदम खत्म कर दिया। नहीं, एक बढ़िया तगड़ा बनाओ, बस, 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 बस। एक पैक जब बढ़िया डोज रहा था तो मजा आ जाए एकदम, जाने शरीर गिनगिनाए जाए। वो नमकीन भी बढ़िया लाए हो। कौन नमकीन ये लाए? दाल मोट या। ओहो, मूंग दाल या दाल मोट ना होवे। तू अबे नवा नवा सीखा था, समझे के चाही ना। ले खोला, खोला फिर एक पैक लागे। ले, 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 गांठा। बस एक्के दाम सब कहि लेबे, तबे पूरा खत्म करे गया ओका। चले, घूम टहरी आई चौराहा पे। अब बने के बस, एक्के पैक बने के बाद बस। ला, और पादे पहन के रहन चारों धाम। का, का, चलो, जल्दी बनावा। दारू बस, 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 बस। ना। वीडियो बना ले तो देखाई। अब काका के देखाई देब तब विश्वास मनिहे मार बात। चला, वीडियो बन गया। अब बिहान देखाओ उनका। गाँव वाले जान लगू एकदम बढ़िया चूतिया बना। अरे एकदम बन गया है, बनाए ना दे, बन गया है। तो जान ला। जानता है? ऐसे अगर काम करत रहबे ना, कौनो टेंशन ना आई, सावन भादो आराम से बीत जाए। एकदम आराम से, ना खाए के टेंशन, ना बस। टेंशन। दिमाग लगाए, देखा काम हो गया। अच्छा चला बस करा, अब ज्यादा नशा हो जाए ना, फिर चल ना पाए। चला जवन वीडियो बनाए है, अब देखाओ जवन चंदा बटोर के दारू पियत रहेन। जय राम काका। जय राम, जय राम। का हो भैया, भैया? काका, का भा हो? सब लोप होइ गए। का लोप होइ गया हो? अरे जवन नाहीं फायदे पाओ हौसला बाटेन। अरे वो तो चारों धाम का रहे। अरे चारों धाम ना, ला देखा वीडियो पहले। अरे देखा था तो पूरा गाँव का लत्ता मारन, सब गाँव को लोप कइ देहन। गाँव से 100-100 रुपया चंदा हम गए मांगे। हाँ, देख ले। और जे देखे चार गारी हमहू के दे। हाँ, वही बात ना। ऐसा है। तो है वो। गाँव जानता है? हाँ काका। दारू पियत हाँ उहे चंदा वाले पैसा से, जौन कि गरहन चारों धाम, भगवानों को बदनाम करन, गाँव वाले के बदनाम करन। बदनाम करन। ऐसा है, सनक्या ना। हाँ, ठीक बा। आवे दे तो उनका हम जुगाड़ बताई थे। ठीक है, जितना खर्चा कराए हैं, ओकर दुगना हम ना कराए लेन तो बताया। ठीक बा। रखा है, रखा। ठीक बा। उड़ाओ ना बेटा। हाँ, उड़ाया ना, उनका सबको दिखाओ। चला बता दीजिए कि लौट गया है। जैसे आगे वाला जुगाड़ देखा जाए। एकदम, हाँ? एकदम सही लाइन पकड़े, हट गई। और का? जय भोले। जय भोले, जय भोले, जय भोले। आज जात गया हो? हाँ। अरे बैठा, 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 ले बैठा, कुर्सी बैठा। आई के यात्रा मंगलमय रही। बहुत बढ़िया, कायदे से दर्शन भय। अच्छा, अच्छा। भगवान साक्षात रूप से दर्शन मिला एकदम। अरे यार, तोहरे सबके नसीब में आया, हमरे सबके नसीब में ना आया है, कतो जाए के। भगवान कृपा रही। आगे का विचार है? आगे के विचार ये है कि भाई भोज भात होनी चाहिए। भंडारा वंडारा करावा जाए काका, ये सब जुगाड़ है। सोच यह है ये सब। अब ये अब हमरे साथे तो वो हिसाब विचार वो है ना। हाँ, अब जो रुपया पैसा रहन का कुल खर्चा होत भगवान के दर्शन चंदे लगा के तो घर हाथ गया है। हाँ, वैसे एक काम और करा, चंदे लगाए के भंडारो पूरा कराए देते हैं। जानता है? सही बताया। हाँ। करावे पड़बे करे ना तो गाँव को ना कट जाए। और का? जानता है? और जानता है? भात, विशाल भात देगा, विशाल। अरे, ओका हम पर्चा उर्चा छपवा दी नहीं। हाँ, छपवा दे। हाँ, हम कहे बस ये ले आवत हइये, उनका सबका उद्धार करे के है। नहीं, बहुत जान ले तो है, बहुत सहयोग है, जान ले हम सब। तो जानता है? हाँ, चलिए, हम सब थोड़ा आराम करिए। आराम न करा, हाँ। जानता है? कुछ काम करावा, हाथ बटावा। अच्छा, हाँ, टाइम कम है ना। हाँ, तबे तो भंडारा होई। अच्छा। पहले चला जौन आ डेहरी ओहरी जौन यहाँ साफ सफाई कराए जा, जौन चाउर उर दराए के आए, पिसान पिसाए के आए। यार काका, थकाई बहुत लागे इतनी दूर दर्शन अरे थकाई लाग यार, ओका करे के पड़े। हमरे पास उतना मनई ना है ना भाई, पैसा ना दे जाबे, कम से कम एहमे सहयोग करे नहीं पड़े। नहीं, नहीं, ठीक है। चला। भाई चला, जौन गोहूँ धरे के, हाँ। धरे के, पिसान धरे के, उहे सब ना। हाँ, नहीं, ठीक है, चला। आवा। चला हो। अरे बाप रे यार, का बताई, कभू नींद ना आए। आवा, जा, आवा। चला, देखा जाए। देखी कब्बे से गा, का कर। चला। कम से कम 2 घंटा से सब यार हम का करत रहा? अरे साफ करे। इतना पानी कहिए कि डेहरी तो है साफ भरे कि ना, हमें दुनिया मूस मरा है। अरे। इतना गंधा रहा, एकदम नरक होइ गई, जान ले। जान ले कि बेहोश ना भाई, अब सब करम होइ गवा। इतना हमका लगता है बैठत ना रहा है। अरे, दिन को पूछे, बहुत अच्छा, चलो ठीक है, साफ सफाई हो गया। हाँ, अब जौन पिसान उसान पिसाए के आए, चाउर दराए के आए, वो हम रखा जाए। अरे, अब एक काम और है, वो कइ लेन जाए। अरे, थकाई बहुत लागे, कहीं नहीं एकदम पेड़ होइ गया है। तो चला, सुबेरे आइए। अब सुबेरे का आओ, बिहान फिर फंसाऊ, अभी कपड़ा लत्ता ऐसे पहिना करवाइए रहे, जो कह अरे नहीं, तू सब इतना थकूगा है, इतनी देर कम से कम 2-3 घंटा हमें काम किया है। ऐसे कहीं टेढ़ होइ गया। चला, ठीक है, बिहान सुबेरे आई। बिहान आओ, बिहान से आओ, बिहान से आओ, कम से कम ओका साफ सफाई जाए, जहाँ से अइहें मनई बैठिए उठिए, ओका साफ करे के पड़बे करे। और काम बढ़िया आलम अइहें, और के। सही बात, कम से कम 1 महीना काम कराए ली, तब उनका सबको बताई जरा। चला, हाँ, हाँ। कार बुक करके आई और देखा जाए। हाँ, चला। काल तक एकदम मारे थकाई दे, आज चला देखी तो। अरे, चला। आ गया हो? हाँ। हाँ, हाँ, काका। आवा, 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 वहीं पर फरकू पर ले लेता हो प्रदीप। अरे, आवा। चला। और सबको बझाए बझाए अपना काम कराए दे ना। तो सारा धाम कर है। खाली अबे इनका सबको पता ना है बा। सोचा था कि कहीं से ही जानता है। चला। ये सब साफ करे के है ना? हाँ, सड़क पूरा साफ कर दिया। खोला, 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 ये भरा, भरा। सब साफ करा। एक्का घास दिखाए के ना चाहिए भाई। अच्छा, हम चलते हैं घरे, आवत जाया कह के, अच्छा? हाँ, हाँ, चला। अबे तो फेंक ये बा। हाँ। लागत है ककवा, हाँ। ठीक है, भरी? अरे, हमरे ख्याल से सुबह थक गए, आज 15 दिन से ककवा कराए बा ये। अरे। ए भैया, जानता है? हाँ। हाँ। अब रहा दे जा, जानता है, साफ सफाई बढ़िया होई के। अरे, बहुत बढ़िया। हाँ। एकदम सब थकू कर है। अरे। आज 15 दिन से मारे है, एकदम कहा थे। अरे, तब का कीन जाए? अरे। अब दोबारा साफ सफाई कराउब जरूरी रहा। चला, सामान वो धई दे। आ, इसे ही बतावा। हाँ। दिन तारीख ये बता दे हम। अरे यार, दिन तारीख क्या का करे? अरे नाते बाते के अपने उन्हों से नेवता देक परे। दारू पिए के? दारू पिए के ना राजू, भंडारवा खाए के। अरे तो यार, तू सब भंडारवा दरुए पियत रहा है। कहाँ दा? अरे, अरे, के कहत रहन? के कहत रहन? गुल्फी ग रहन रिश्तेदारी। हाँ। हाँ। लौटा रहन तुम्हें निमिया पेड़वा के तरा। हाँ। दोनों जने पाइक पाइक चलत रहा है। देखा, या देख लिया। अरे, पुरान वीडियो होए, जो पुरान वीडियो ना हो। 25-30 दिन का है। हाँ, यार। हमका काहे तू मतलब बनवाता है? 25-30 दिन का होई गयो है, करीबन महीना, 2 महीना पहले के वीडियो है। 25 महीना पहले के होए। पहले का ना हो, वही मारा मोतिन देवे बहुत, हमका अकेल बस हो गया था। गाँव भर के एक महीने से चूतिया बनाए हा। कतौ लूट जाता है, कतौ उकर जाता है, ले जा, ले जा, पियत खाता है। वो जान गया। हैं? का? ये यार गुल्फीवा जानता है ना, ये सब ज्यादा चूतिया था। जितना तू सब ले जा, ले जा, चंदा असूल के गाँव के पिए खाए रहा है, हाँ। ओसी ज्यादा काम कराए लीन। अरे जानता है? मारा, जा, टूट के। ओस काम करते हैं ना। चलो भैया, फरुआ पला दिया इनका धैर्य। भाई जाना तो मैं ज्यादा मारे एकदम। सही कराए दिन ज्यादा। ए भाई। धरा भैया। तो ककोवा साहब मारी, जान लगी, बढ़िया अपने कह दी। तो दिमाग के लगावत रहन तू? हमें 36 ठे दिमाग लगउबे। दिमाग तोहरा दिमाग के आगे तोहरो बाप बन के बैठ गया वो ककवा जमाना के। हाँ। हमारे बाप ना, तोहरो बाप बना। जान लग, बहुत सरवा दिमाग लगाए दे, जान लगे। ई गुल्फीवा का जनी कहाँ से आज पहुँच गवा? ई गुल्फीवा सारी शरारत गुल्फीवा की। एका मिल जाए कतौ पियत ना, एक तारीख बियाह न होई थी। हाँ, बतावा। गुल्फीवा ज्यादा शरारत की है। तोही पुलिया बैठा हुए, जे हमें पहले पूछ ले, "भैया कहाँ जाता है?" हैं? हाँ, आवा, एका साथे मिला के पियावा दे, तब एका दिखाई दीजिए। हाँ, साथे मिला के पियावा जाए, दारू बनवा जाए वीडियो। हाँ। तब जैसे अपन सब वीडियो बने, तब इनके सब वीडियो बने। हाँ। पीवा जा, अब आज के बाद हाँ, एकदम। कान पकड़ ले। पकड़ ले। आज के बाद इस काम जिन आज कान पकड़। हाँ। अरे, हमारा पकड़ा था। तू हमारा पकड़ा था। हाँ, आज से कान पकड़ दे, अब गलत काम ना कीन जाए। हाँ। चला भैया। चल। चला।